ठकुराइन कहाँ गई? ए ठकुराइन हो, अरे हे ठकुराइन, हिने आवा हो, कहू। का भाई, के आया हुआ है? काहे के आ बुलाओ? कौन मतलब लाग है तुम्हारे? अरे हम हई आइल बानी, के आइल बा, के आई है? काहे के आया है? अरे कहा था खिचड़ी के त्योहार आवल बाटे, आ जेबी में एको फूटी कौड़ी ना बाटे, तनी 2000 रुपया उधार देतू तो हमके बिटिया किहाँ लेके जाए के बा त्योहारी। तो तू अबे ताई कर्जा के रहता, अबे पैसा नहीं पाया। अरे कतौ? अरे हम केहू के लगे गई नहीं ना, जनली कि हेने मिल जाई तब अभी ना है। अच्छा, तो हियाँ जात रहा कि हमका मिल जाए पैसा। अरे दे दो जल्दी, हमके देर होता, जाए के बाटे होने। तो 2000 रुपया दे देते हैं, लेकिन हमका परसों तक का दे दिया दे। अरे लो। पैसा लेके तबे चली थे। लाओ, अच्छा, 2000 रुपया दे दो बस। ले 2000। जा। ससुरा, कर्जा मांग मांग के तो त्योहारी चलता। आ ससुरा लौंडा बाटे कि दिन भर ससुरा एने घूमत रहे, एको रुपया ना लाए। अब 2000 कर्जा ले लेनी, भरे के पता ना कहाँ से भरल जाई ससुरा। ससुरा खिचड़ी आ गई, एकरे बाद ससुरा सकत आ जाई, पैसा के कतौ पता ना हो ससुरा। कहाँ रहले रे? खेतवा में गए रहे नहीं यार, तनी पैसा दिया यार। एक नाटी कमा के एको रुपया न लेके ये निकल जाए ना, मार देब कपार फूट जाए तोहार। काम ना दिया, ठीक है, हम जाओ, क्यों चुरा लो कुछ जाके वहीं। अरे तू का चोरा लेबे, जेकरे किहाँ जाबे मार मार गलिया तोड़ दी है तोहार, समझ ले यार, हम चुरा लो क्यों जाए कुछ। अरे भग, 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 चुरा लो, चुरा लो। ओह। ससुरा हमार डंडा रखल रहल है। चला लेके बुढ़ऊ निकल गया। अरे राम कहाँ है हम? इतना दूर बाटे घर ससुरा। तो लौंडा ससुर घूमे छुट्टी न पावेला, बुढ़ापी दाँव हम त्योहारी पठोवे जात हई। हो, हो, दादा रे, दादा रे, आय, आय, कमर टूट गई रे। अरे राम रे, आय, कौनो देखा तो ना ससुरा ना, बुढ़ापी में बेइज्जती हो जाई रे। अरे राम, अरे दादा रे दादा। चल रे बुढ़ौना जल्दी रे। पहुँचा देता भगवान जल्दी, गरा कट जात हमार, पहुँच जाती तब। अरे दिलवा के बतिया भैया कैसे कहीं हे राम। अरे ना देखो, अरे दादा रे दादा, अरे बहुत थक गई, चलत ना बनत, थोड़ा आराम कर लियो। अरे, अरे राम रे। ससुरा मुटासो लाग बा हो। हेने पानी लगौले बाटे खेते में, कौने में मूती। इधर जात हई। ससुरा हग हग के छाई छोपी लगौले बाड़े रे हेने तो। सार बुढ़वा पैसा सार रुपया नहीं दी सार, खड़ूस बुढ़वा सार, कोई चट, भेड़िया, गंधैला, हरामखोर सार बुढ़वा, एक रुपया सार नहीं दिए सार, हरामखोर सार, एक रुपया नहीं दिए सार, कहाँ, कहाँ कोई चट बुढ़वा सार, हरामखोर नहीं तो। कौनो रे झोरा है यहाँ रखा है, ये सार उठा ली, पक्का हमें कुछ न कुछ होबे करे, खिचड़िया के सार ले जात होई सार। बड़ा माल है, हमें लागत हमका। बहुत तेज मुटास लागल रहेला रे। हाँ। का? अरे, ये तो पैसो रखा है। अरे, मजा आ गया अब तो। हाँ। ये का हम लेके चलिए अब खाए। तसल्ली मिलत, तनी पानी खाली भइल तो पेट का। बुढ़वा चल रे, देर होता। अरे। ई ठंडी वंडी में ससुरा कहीं जावे के मन न करेला, फिरो जाए के पड़े रहू। अरे, अरे, झोलवा केने रख देली हो? अरे राम रे राम, झोरा केने गइल रे ससुरा, कौन लेके गइल रे? देखात तो कौनो ना है रे। अरे राम रे राम, ठकुराइनी से 2000 रुपया ले ली, वो चल गइल। भगवान, का करी, कुछ समझे में ना आवत। अरे, अरे ससुर, चोर कटना कौन होवे रे? अरे ससुर के नाती, अरे हम खाली हाथ घरे जाई का रे? ठकुराइनिया तो हमार मारी खोपड़ी बिल्ली, 2000 रही, वो चल गइल। अब बेटा ये का करी, बिटिया के त्योहारी न देवे पड़ी रे। पहिले चलत हई घरे, ससुरा कौन लेके गई, कौनो पता ना लागत रे। मजा आ गया, मजा आ गया, थोड़ी ये गठरी लेके मजा आ गया। यार, आ न जाने है, मजा है, सब बेकार हो गया। घरवा में चल के का जवाब देब हम कि हम कहाँ गिरा देनी, का कइनी ससुरा। पता ना कौने के ससुर के नानी जात रहेला, ससुर हमार झोरा लेके चल गई, लेकिन मौसी के दौड़ावत ससुर के नाती के। पे हम लुकाए दी नहीं सार, आज ये कौनो ठिकाबो न करे। बड़ा पैसा रखा है एमा तो, 2000, मजा आइ गए। पैसवा ले ली, एक आधा ही। ये रहा कायदे से, चुप्पे बैठे हैं ये। ससुरा कुछ समझ में ना आवत, पैसा का हो गए? अरे हम ठकुराइनिया के कहाँ से देब 2000 रुपया लाके? अरे अपन लुंगी चड्ढी बेच देब तबो ना पूरा पड़ी राम। का कहिए, एगो लौंडा बाटे ससुर घूमत रहे रहे। अरे राम, 2-2 हजार रुपया के कर्जा देब कहाँ से ससुर, सोच सोच के गाल फाट जाता है हमार। बप्पा लौट जावा का? पता न कौन ले जाए लेके। ए बप्पा! ए बप्पा! भाई, पूरा तोहरी ऐसी तैसी ऐसा परेशान बानी तू, और ससुर मार मार गिरावत हउवे। बप्पा, हमरे खुशी है, मारी लाग गया तोहरी। अरे। बप्पा। का बे? बप्पा, बहुत खुशी की बात है। बैठ, बैठ। बप्पा, आओ। आज हमका ऐसा है, रास्ता में जात ही ना, एक ठे हमका बड़ा भारी के बटुआ मिल गवा बप्पा। एगो काम कर रे ससुर, चल चली कंप्लेन लिखा दी रे, ओमा 2000 रुपया रही रे। हाँ, 2000। अरे ससुर के नाती, हेने पहुरल काहे बाड़े रे? बप्पा, हमका दुख होई गवा तो आज हो रहा है, राई को। ससुर, रुपया हमार गइल, दुख है के होता। अब कैसे मिले बप्पा? का हो रे? कुछ नहीं बप्पा, का है? एने का दबौले बाड़े रे? कुछ नहीं बप्पा। दिखाओ, दिखाओ। वो कुछ नहीं बप्पा। अरे कहा नहीं, दिखाओ रे हमके। अरे कुछ नहीं बप्पा। अरे हम कहा नहीं, मारो डंडा तो टूट जाई करी, हाँ दिखा दे। हमका सोए दे बप्पा, हमका सोए दे। अरे ससुरा हम कहा नहीं, दिखा दे रे। कुछ नहीं बप्पा, ए बप्पा, कुछ नहीं, नहीं बप्पा। अरे ससुरा बड़ा जिद्दी लौंडा बाड़े रे, कहा नहीं, दिखा, दिखा हमके का बात है, दिखाओ। कुछ नहीं बप्पा। अरे हम कहा नहीं, मोहना में डाल दे डंडा हम। कुछ नहीं बप्पा। अरे कुछ नहीं, कुछ नहीं, कुछ ना हो, हमारे ये जीव जरा तो एक कुछ ना हो, ससुरा। अरे ससुर दिखा दे हमके कहाँ भाई रे। हम कुछ नहीं ना, कुछ नहीं, नहीं यहाँ पर। अरे बड़ा बकचोद लौंडा बा, एक तो कहेला बटुआ मिल गई, और फिर कहा ना कुछ ना हो। ससुरा कहीं ये तो ना चोरा के रख ले रहे। ए, हिने आओ। का बप्पा? हिने आओ। हाँ, बताओ। हिने आओ। ससुर के नाती झोरा तू चोरा के रख ले का रे? कौन झोरा बप्पा? ससुर देखत है, बताओ। कुछ नहीं बप्पा, हम कुछ नहीं बप्पा। अरे, ये झोरवा तो रहल तोहरी, ऐसी के तैसी वाला चोरा के ससुर हमार। ओमे पैसा रहल ना? क्या बप्पा? पैसा रहल ना? बप्पा, ई तोहार है का? अरे ससुर, हम इहे झोरा खातिर रख लेने उसे रोवत रहनी है। दिखाओ। ले, ले, ले। बप्पा, हम कहीं दूसरे के आए हैं, हम तोहार ना, हम जानते ना। इहे साड़ी हो, इहे ओके पहिरे खातिर कपड़ा हो। ई ससुरा सब पैसा का भाई, पैसा निकाल, पैसा निकाल। हे बप्पा, हम नहीं लेने आए, हम नहीं जाने तोहार झोरा है बप्पा। अरे ठकुराइन के देवे के बारे कहा था, दे दे पैसा चुपचाप हमार। इतना मुसीबत से हम चोरा के लाइन है। ससुरा, हफारा छूट गई लेके चक्कर में। हे भगवान ठाकुर बाबा, कम से कम पैसा तो मिल गई। पैसा तो पहराए गवा हमसे। अरे तोहरी ऐसी तैसी आ गई, निकाल ससुर लेके, निकाल पैसा निकाल। ले बप्पा। जय हो लक्ष्मी माई, अच्छा भइल हमरे घरे में आइयो। बप्पा हम जाए भैया, बप्पा हम जाई। निकल ससुर, हमके आपन तो एक चुचुइया नियन मुंह मत दिखाई है नहीं। रोज चोरी करेला ससुरा घरवे में। ए, तोहरी ऐसी तैसी। ससुरा।